हे भगवान, पता नहीं कहाँ गइल अकमिला। का हो, सुनत है हो? ए! का चिल्लाता हो? अरे, आउ तू तनी। ई बतावा। का चिल्लात है, बतावा। जात रहे बजारे, कुछ सब्जी उब्जी मंगइबू? सब्जी से डाँड़ा फूटा जा। तार भैया ना कमात हन, तार माई का करत हईन, और तार एक साड़िन बहिन आगे यहीं पड़ल है, तार भौजाई है। आ ई जानत है, हमके कौनो चीज के जरूरत ना पड़ला। काहे ना भाई, जरूरत बिल्कुल पड़ाला। आगे दुर्गा पूजा हुआ, तो पता का का चाही? का का चाही? ना हमरे टिकुली है, ना हमरे लिपस्टिक है, ना हमरे पाउडर है, ना हमरे क्रीम है, ना आईलाइनर है, ना कुछ ना, फेस पाउडर है, कुछ ना हुआ। हमके लिया के दा, नहीं तो मजे कम बनाई, बहुत बर्दाश्त कैली अब हम। हाँ। और का, जिंदगी भर का हम ऐसे रही, बुढ़ियन मतीन? नहीं, नहीं, बुढ़ियन मती जिन रहा तू। काहे इतना भड़कैलू हम्मे तू? अच्छा, ई बतावा, तार भौजी इतना सज बज के रहनी, भैया कमात है ना, तू कमात ना है, आज खेते में गांड रगड़त है, तो ई के, ई हमई खात हई, हमई सुखवा लेत हई? नहीं, नहीं, बात तो सही कहा। आदमी कमात है, कबो कहलन कि हाँ, ले 500 रुपया, तू जो अपने मेहरारू के तो काजर टिकुली लिया दे। चला, अच्छा, हाँ, ठीक हो। नहीं, हम कुछ ना जानी ले, हमके गन्ना लिया के देबा, नहीं, लिया के देब, लिया के देब। तई समय देबू? का समय दे? अरे, दू चार दिन का। 6 साल बियाह भइले बा, अबे समइया तो देत ही ना, बिटिया ने बेटवा पैदा कर पउले ना, कुछ ना कुछ। तब मने सब मेहनत। अरे भगवान, भगवान जब देइहैं तब न होई कि हमरे तोहरे गढ़ले होई। खेते में से आके खट के दिन भर गाड़वा के सुत जइबा। मेहरारू कहाँ सुतता त कहाँ का करता, तोहर त दिन को फरका ना रहला। मेहरारू कौन चिंता बा? त तू तो चारू ओर इधर उधर घूमत। नहीं, नहीं, तोहार चिंता करब, करब चिंता। तू ना कर। हाँ? हमार देखा दिमाग खराब हो गल एकदम से। अपने माई से कह दा सुधर जा, सुधर जा, अपने माई के, अपने बहिन के, अपने भौजी के कह दा। चला, अच्छा, तू खेते में गाड़ रगड़ा, हम घरे रगड़ी। ये करी? जा, अच्छा, तो इस माई के भेजा, माई से भेजा, हम माई बाबू के ना भेजब। तार माई तो घर का घर कूटा नहीं, तार माई घर बिगाड़ू है, तार माई दू अक्खी है। अरे बापा। और का, तार माई बिटिया के किसिम किसिम का साड़ी लिया के देत है, पतोहू के लिया के देत है, और हमई का, हमार आदमी इतना कमाते यही बदे ना। अरे, हम खेती गृहस्थी करत हई, का ना कमात हई का? आज खेती गृहस्थी कैले से ना, तो तार इज्जत ना, ना हमार इज्जत है तोरे भैया जौन हो, बम्बई कलकत्ता करत हन, त का हम खेती में कम कमात हई? का रुपया तो भैया दे देलन, खेते कमात हन, त तू खेते में करके का उखाड़ लेला आज तक? का उखाड़ ले है? अरे, घर परिवार के खियावत बाई, गेहूं, चावल, आटा, पिसान, जौन कुछ आवत हो, कहाँ से आवत हो? खेतिए में से आवत हो ना? घर परिवार का ये खियावत है, इहो घर परिवार के कुछ पूछले कि इतना दिन से तोरे मेहरुआ के तेल साबुन के जरूरत है? ये को पूछले कि हाँ, 6 साल हो गल, लड़की लड़का ना होता, दर दवाई करबे? हाँ, ई बात तो सही कहत हऊ। तो खेते में कैले सार जिंदगी बीत जाई? नहीं, नहीं, खेते में कैले जिंदगी तो न बीती। हाँ, तो हाँ, तो हम वही ना रहब यहाँ, ऐसे करबा त। अपने माई के बुला के समझा दे। चला, अच्छा, ठीक हो। हाँ। ए माई। का? माई रे। का हो? अरे, कहाँ है माई, तैं एकदम न जीव उबिया ले ले है, का बताई, हैं? हे भगवान, ऐसन मतारी बाप सात दुश्मन रहा, केहू के न दे। हैं? हम यही के मारे कहत रहे कि बियाह शादी न करब, न करब। तोरा सबके जांगर ना हो, तब चिल्लाए आवेला। बैठ, अच्छा। का बैठब? का जुड़वैबा का हमें? अच्छा, ई बताओ, बड़का भैया जौन हो, इतना दिन से बाहर रहत हन, परदेस करत हन, हम यहाँ खेती में गांड रगड़त हई। हाँ, तो रगड़बा ना तो का खाबा, का खियैबा? तो हम्मे एको रुपया देत हन, जोताई हो, बोआई हो, यूरिया, डाई, पोटाश का? अच्छा, तो तू दांत उपार के अपन बेच के लगावला खेतवा की एरिया में? आय? और आना ना देत हन कि तू कमाई के मनी ऑर्डर कत्तो से लगावत अब ई हमार मेहरारू कहत हिया कि तू यही खेती में गांड रगड़त है, ना त हमरे टिकुली हो, ना काजर हो, ना लिपस्टिक हो, ना पाउडर हो। तो का हो, लिपस्टिक पाउडर ना हो तो बुढ़ऊ से कह के मंगाई के दे देई? नहीं, हमें बुढ़ऊ बुढ़ऊ से ना। हाँ, नहीं भाई, और नहीं सुना पहले। तो बुढ़वा लिया के दे देई। नहीं, अब सुना, हम एक बात बता देत ही माई, हाँ। हमहू अब न रहब। कहो भैया, हाँ? बोलत त ऐसा है, केकर लगावत है? हाँ? हाँ? केकर लगावत है? हाँ, तू ना देत हत, केकर लगावत है? अच्छा, ये बता बहनिया, सबकर आदमी परदेस कमात हन। हाँ। हम रात दिन यही खेती में मरत हई। हाँ। करिया भुजंग भयल जात हई दिन पर दिन। तू अपने गठचाली से जो होत है। हैं? चाहता और माई, ए देख, माइयो हमार सपोर्ट ना करत। काहे के? का करी? माई जिनके पौरुख हो, सबके सपोर्ट करा बदे। त ऐसा ना ना। हाँ। तू सबे ला यहीं खेती गृहस्थी करा, हमहू चलती हाँ, तो परदेस। जो कमो, जो। हाँ, हमहू जाती परदेस। अपन छाई, जेकर चोदी चोदा खाए के रही है, खर्ची के खाई, और नहीं तो ए बहनी, हमहू जाब कत्तो परदेस कमाब, इनके सबके चक्कर में हमार जिंदगी चौपट हो जाए। बाहरे कमैबा तो चार पैसा बचैबा, घरे रहबा तो घरवा कुर्दी जगह में ना देबा। अब मेहरारू है, छोड़ के चल जाई तो दूसर बियाह होई हमार? अरे हमारी बपाई माई, हाँ? कहत बन मेहरारू छोड़ के चल जा, ई ना ओकरे ना सही बात है। हो ना काजर है ना कमात है ना, कोई पैसा ना दई है, खाली अपन मेहर लड़का चेती है। का करी तब? कमाई ना तू को में। हाँ? अरे राय वाला भलुआ, ना तो बुढ़ा का है हुआ? आ, तू कमा। अच्छा, ए भौजी। का हो? भैया के तो भेजले हो वहाँ परदेस। कमइया तो हुरबा कहाँ? आ यहाँ तू तो लिपस्टिक लगाए के टहरत हऊ। अपने भतारे कमाई लेवा, हमार लिपस्टिक तू हाँ, तू कमाई, ऊ के मेहर लगाई। हमरो मेहररुआ न लगाई लिपस्टिक? नहीं। कबो सोचलू कि ऊकर मेहररुआ लगावत हियो कतो? काहे ना कमाई ले जाओ कि तुमने ना भैया के जोता है कि बिना भैया के जोता है? कलिया कहत रहल ना कुकुरे का कलम लगावे। ई। अरे कुकुरे कलम नहीं का जानी कैसे यहाँ कुकुरे कलम होला, हमें तो नहीं मालूम। मर जाता है, हमार कौनो इज्जत है ना हो। इज्जत करे के चाहिए ना, कमाए के चाहिए ना। हमहू जाती परदेस। जाता खन कमा चाहिए ना, का करता है वो तो हमार का देखत हुआ? हम तोहार का देखब? अरे हम अपन देखिन पाओ तो तोहार का खेती में जोता था, गोड़त बा, निरावत बा, खाद छीटत था, पानी भरत था। भैया जौन है परदेस हन बहुत आज कमा के ना देते तो खेतिया में ना डालते तो होत कहाँ से? तो जाए तो वो कमाई, तू दुन देवरान जेठान करत जा। जा, जा करत जा। दुनो जने अपन कमा, अपन मेहरी के दे। करवा ले। हाँ? हम अपन मजदूर लगा करवा। तो उहो कमाई, तू उहो मजदूर लगाई ले। अब खियावत जा हम बैठ के। खातू तो खाए ना मिला था। हाँ? के के झुलावत हऊ कुल? केकर कमैया? के? तू। हमरे लिए तो दुनो एक्के तारे हैं। हम केहू के वाली मुखी ना बतियाओ। पक्षपाती बतियाओ तू। कौन, सही बात है, और कमात हन, खादी के न देत हन, न गोबरे के देत हन, न केथो के देत हन, ओके। के लगावत के नून, तेल, लकड़ी हम भरावत ही, खाद ये बतावा, मौनी बाबा की ना सुनत हियऊ। का करत है? तू हमार बहिन है, दुश्मन? सुना भैया, खाली हमार दुश्मन है। झगड़ा देखत है, हाँ, देखत है। हम बोली इनके सब का बोली? तू सही गलत ना सुनत है। अरे का करत दिन भर तोरा सबके विषय में हम ये दिया लगा के ऐसे देखल करत है। देखत है, माई के ना समझा सकतू? हमार बहिन है, दुश्मन है। बुढ़ा जात हन, इनके चार पैसा के बुद्धि ना होत ह। बड़ा बुद्धि वाली आलू आज खूटा पूजे यहाँ। हाँ, तो देखा तहर कमाई ना खाया नहीं, ले कमाई खा अपने भाई बाप के कमाई खाया भाई बाप, भाई चार पैसा कमात हन ना, बहुत बुलबुली झारत है। ऐसे रहा, हाँ? तो कमात रहो, जंगरे ना। अरे हाँ, कमाब हो, कमाई देखाई। मेहर छोड़ के कबो गइला ना कइला, मेहर हम जात हई। ए बहिनी, हम जाती परदेस, हे माई। का? मऊ निकलती परदेस, जा, जो। तू कमाया अपन दू पैसा, अपन मेहर लड़का जो। बहुत करू, का? यार, और तो हो। एक पैसा तोहार भतार ओके कमाई के देत हो, तो ओकर मेहरारू के टुकड़ी ना हो, काजर ना हो। अगर 1500 देले होत तो बल, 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 कहले हो, ओकरे पाछे तोहर एक कोखी के पैदा करे हऊ, जौना लादी तो हम कमात हई देई ओके? पैदा होवा गई ना। जाए दे, जाई हो अपन मेहर लड़का, ओकर मेहर के टुकड़ी ना हो, काजर ना केहू दे देले होत। हम कमात हई, ओकर लिया के चोरी लुक्का देबा। लगाए हऊ। के? तू? हमरे माई से बाजू ए, तुझी। देखा, हे ई बड़ी आगे है हो रंडी। करे? का हो? हम तोरे भतारे कमाई लगौले है। कौनो भतारे के पावत हाँ? है? हमार बुढ़वा अब खुदे टाइट हो। तार बुढ़वा अंगार का, तार बुढ़वा संझा में दू सीसी मार के। ए, देख, हमार बुढ़वा हमार जिंदगी भरे बदे धाई देले हो, झंख अपना बदे। तू अपन एक झंखा, हम जिन झंखा। के हमार बुढ़वा हमार भविष्य बदे धाई देले हो। चल मायो का, उनके का मुँहे लगत है, चल, हाँ। चल उठ। झंखा तू, जेकरे बाप न कका। रहा। हमरे बाप कका ना हुआ। के झंख? हमार तो बुढ़वा जिंदगी भर के इही बदे ना, नून घट जाई तो नून न धरब। तेल घट जाई, तेल न लहलू नन, हाँ? के? तो नहिया देहे रहे। बेटौआ मन बढ़ाई के नोट दे के आगे कह देहले से। बेटौआ। परपरा, तू बस में कर, काहे बिसल तू पल्लू ना तोरे बाप हमरे बस में काहे हुआ? हाँ, ए अम्मा, ए माई, चल, हाँ। चल उठ। का चली? चल चली, एकरे मुँहे लगबी, चल घरे में चल, कुछ खा ले पी ले, चल। चला। चल उठ। चला। चल, यहीं पर बैठा। चला, ये मरावा। अरे, अरे, मर नहीं कह दी। अरे, मर, मर, उधर के, मर, बहुत आगे रही। अरे, ये कहाँ जुटी भारत में दीदी? अरे। हरदम जब देखा, ये बहिला की ना बैठी हो रे। जा, माई, जा, जा, जा। ए, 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 मर, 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 बड़ी सीमर अच्छी लगी रे। बहिला की ना, मार, मारा भी ना, मारा, फाटू जावा। अरे हे, अरे हमारी बहिनी, हम कौनो ओरी जाई? अरे छिनरो। अरे बुढ़िया मर से, अरे मार, मार, अरे बुढ़िया मर से। अरे मोरी बापाई, अरे मोरी बापाई। फाटी जाबू। अरे, अरे, अरे। धक्का मारत का रे? देखा? जवानी चढ़ल हो, भाग रे बहिनी। ई बउराई रहो रे, भाग रे। आवा, आवा, बस होइगा, सावत नहीं तो। चली भगवान, दू पैसा कमाई, हैं, खेती और गिरस्ती। कहाँ जाते हो? कहाँ जात है? तोहार टिकुली काजर खरीदे। टिकुली काजर खरीदे? हाँ। कैसन बैग लेके टिकुली बैग लेके जात है कमाए। कमाए जात है? हाँ, कमाए जात है। हमहू चलब। अरे, तू कहाँ जाबू? नाहीं, तू जहाँ रहबा, तहाँ हमहू रहब, हम ना ई ना, बिराने देश में तोहाँ कहाँ, कहाँ लेके भटकब? तू जहाँ भटकबा, वहाँ हमहू भटकब। हम का करब? ए लोग का यहाँ धोती कचारब, ए लोग का यहाँ हम खाना बना के देब? त हम तो तोहरे सहारे जियत ही ना कि हम केकरे सहारे यहाँ जियत, हम लोग के बिटिया बेटा का हगल मुतल करब। नहीं, बात तो सही कहत हऊ। नहीं, हम ना रहब, हम जाए दे, देखा, माई हो, तोहाँ देखभाल करी। नहीं, हम कुछ ना जानी ला, हम चलब, हम ले चलबू? चला। अरे, कहाँ जाती है बच्ची? ए माई, का? जाती कमाए रे। कमाए? हाँ, अब खेती गिरस्ती में ना मजा हो। उन्हने ऊ रहल है, तबे तोसे नाई बताए, तोके गरियावत रहे है। हाँ। तोर बाबू 11-12 लाख रुपया जमा कइले हैं। 11-12 लाख रुपया? लाख, तबे न हम ठाट से रहिला ताव से, हम केहू के दबी काहे के? तो हम कमाई देखो, है। हम देखो पैसा ना मिलत। तोके अब का करे देब? अब चलत हो टेढ़े सोझे, उल्टा सीधा चलत हो ना, तो चलइ दे। जब हमार तै जिन जो परदेस। अच्छा। ओकरे मारी हम नहीं बताए कौनो भेद। त ई लेकिन अम्मा, एक पैसा ना देलू ना, हम हर चीज बिना तरसब, जब हम बुढ़ा जाता, हम तार पैसा हम काम देई का? ठीक है, तै टेंशन मत ले, 1 लाख रुपया तोरे नाई फिक्स कर देत है। एन हमने के अंधेरे में कहते चला, हम नहीं सुन पहले, ऐसा ना, 1 लाख फिक्स कर दे, तू जौन बेचवा आई, हाँ। महीनवा का अपन टिकुली काजर करे, और जौन हेतका गेहूं पिसान बेचब, उ अलग से रही। और सुन, और हम मर जाब त अगर उ तेरही न करी, हम जानत हई हम मर ओर जाब त तेरही बरही न करी, जान। अब का हिस्सा उ न लिए, का के तेरही बरही न करी? तय निपटे, और जवन हमार और पैसा बची, हम ओपर ओके वारिसदार बनाई देब। तय अपन पहले निकाल के अपने नाई चल माई, तब त ठीक है, तब का करे? हल्ला जिन कर। तब हे रानी, जहाँ तू रहबू, वहीं हमहू रहब। हाँ, तो तू यहीं रहा ना। हाँ। तू मत जा, तू जहाँ नहीं तो तू चलबा, तो हमहू चलब। चला, ठीक हो, तब जाए, तब ओसे हौरा झगड़ा करल करे। हमरे टिकली ना, हमार जवान सबका नौकर बनल ह। वो ताकत तइन देखा, वहाँ से देखा तो देखा, सुना ना, तार बिटिया बा खुद चुगली जाके आग लगा देला। टुकड़ी काजर हमरे ना, हम क्यों हमें देत हो का, हमहू जा परदेस, ताऊ तो नहीं दी है। हाँ, हाँ, ठीक हो, ठीक है माई, ठीक हो। उनके बोला ना, वो लेकिन माई, हे माई, बदले जिन। के? बदले जिन, नहीं तो हमार तो जिंदगी चौपट हो जाई। पागल भयल है, जे हमार बुढ़ाई पार करी, जे हमार रोटी टाइम से दे, जे हमार सेवा करी, ओके बदे मरब, जवन अंगरी ओके बदे मरब हम। लेकिन हम तोहार करब अम्मा, लेकिन उ 10 लाख रुपया हमही के चाही, ओके न मत दे है। त हल्ला जिन कर, हल्ला जिन करा, धीरे से। ओए, आवत ही ना, आवत ही ना, आवत ही, चुप रहा, चुप रहा, आवत ही। कहे नहीं। का भल अम्मा? अब बेटवा हमार कोहाई के जात है, ए भौजी, कमाए। जात का धर बेटा, बेटा जिम्मेदारी ले ले का हम? हाँ, तो वो जाई कमाई। कमात का है तब? तो कमाई ना। और का? अच्छा, ठीक। सुना, 6 महीना तो अपने आदमी कदा के खेती करे। हाँ। हमार आदमी खेती करे ना करे, बापे मने तू रानी बन के रहबू, ए, सुन, मनई लगावत है, मनई लगावत है। बाबा जी का घंटा आदमी लगाई है। सुना। बाबा जी का तू करे जाबू। नहीं, नहीं, हमरा दूनो परानी खटत रहता, लीला सुना, एहर आवा। इतना सोच ले। सुना, 6 महीना तू करबू खेती? हाँ, हाँ? हाँ। त ए बच्ची, 6 महीना तय अपन खेती कई के, खाए भरे के रख के बेच दे, तोरे टिकुली काजर हो जाई। हाँ। और 6 महीना खेती तू करा। काहे के बेचाई टिकुली काजर बिना? के देबू तू ओके? हाँ, खेतवा बांट दा। हाँ? बांट दा खेतवा। कैसन बूढ़ा के जियत कुछ न बटाई। नहीं तू लेबू? सब ले। दे तो है, ए, सुन, ए, सुन, कैसे न देबू? देबू तू। तोर हव, त तूनो परानी कइले बा। गोली चली, गोली। के? गोली देखले हऊ आखी, तार भतार देखले हऊ। हाँ, तो सोच ले, ओकरे बाद तो जबरियो खींच करब तोर। और इनकर एन मजूर लगावा, चाहे मनई लगावा, अपन खटा, खटावा, अपन बेचे। हाँ, जाए। खाए भरक तोहू रख के, एक बखार गोहूँ, एक बखार चाउर रख के, ओकरे बाद बाकी तोहू बेच। और तोहू एक बखार गोहूँ, एक बखार चाउर तोहू रख दा। तू कैसे तरफदारी बतियावल तरफदारी करे? काहे ना बतियाई? कमात हो, नारे दुनो परानी रही है। बोला तब ओन्ने साइड ले लीता। तो लेबे करब ना रे। तोरा लाज ना लगत, तो पैसा से बात करत हई। ओनाने दिन रात खेतवा में रगड़त हन। सुनत हई, करे माई, हमार हक हिस्सा ना है का? अबे ना, वो हक हिस्सा लिए, देख ले। तू यहाँ का लेबू राड़ो? ई ना, तोरे मर गइले पे सब दुनो जनी ना पूछा था। अरे भैया, तो घबराओ जी, अरे पूछिया सब, सबके बांट देब हम। बस मुंह बंद कर ले। दुनो जने के बांट देब कि साल भर तू ओनाने ओकर लड़की के हमरे तीज बहुरिया करा, खिचड़ी पठौनी और साल भर एन। ठीक है, ठीक। झगड़ा ना होई? नहीं। तब काहे बदे तू जात है बम्बई? नहीं, अब हम ना बम्बई। बेचा। चला। अब है देखा, जहाँ तू रहबू रनिया, वहीं हमहू रहब। चला, ठीक है, मैं ही रहब। ठीक है। मेहरी का गोरा हाँ, चला। हाँ, चला, आवा, आवा। ऐसे का घमंड करा ली लड़की? ऐसे का घमंड करा ली? चल। तो से काम करी रहा। ये देख ला, ये तार माई है, अपने माई के देखत हऊ? का देखत है, वो देखत है, माइयो पलवत है, माइयो अपन बेटवा पतो लेके गइल। हो देखा, हम ऐसा खड़िया तू ना समझा सब, तू भैया की तोहार शादी बियाह करे, उनके पढ़ाए लिखाए, भैया कुछ करबे ना कहीं ना। सुना, नैहरे रहब त एक पैसा कदर न होई। सब सीधी एक बार हम अपने नैहरे ससुरे चल जा। अपने माई के समझा दे, नहीं तो देखा मारे होई इनके कर्तव्य तोरे माई के। काहे का? अब कैसे मारू? मार तो लेहलू। कब मारे है? वही मालू ना दुअरवा। उनकर कर्तव्य वैसा लात खाए ला। नहीं, तोहार कर्तव्य ना है लात खाए ला। ए बहनी रे, चल, ई रंडी है, हरजाई हो गए, एकरा मुँह जिला। ये ई बड़ी चिचुआ बड़ी, हमार हथवा मसा के देला रंडी रे। गरियावत है, का तू गरियावत हो? ई अच्छा, देखा, देखा, गरियावत है, देख लो। जाने? देखा कैसे रही। ए रंडा।